गरम जेब करिहौ बनी काम्बिसन, गरम जेब करिहौ बनी काम्बिसन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। जय राम जी की भइया, हम नीरज शुक्ल आप लोगन के सेवा में एक बार फिर से उपस्थित हन। हमें उम्मीद है कि हमार अवधी परिवार एकदम मजे में होई, टनाटन होई, कोनो दिक्कत न होई। तो आओ, कमीशन खोरी पर हमारे एक नई अवधी कविता आप लोग सुना जाए। गरम जेब करिहौ बनी काम्बिसन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। गरम जेब करिहौ बनी काम्बिसन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। और निधि मा विधि से चढ़ावा चढ़इहौ, निधि मा विधि से चढ़ावा चढ़इहौ, मिली ठेका पट्टा तुहूँ स्वर्ग जइहौ। निधि मा विधि से चढ़ावा चढ़इहौ, मिली ठेका पट्टा तुहूँ स्वर्ग जइहौ। और बढ़ी भूख हतना, बढ़ी भूख हतना तू खूब खौखियइहौ, बढ़ी भूख हतना तू खूब खौखियइहौ, सड़क वाली बजड़ी तलुक फाँक जइहौ। बढ़ी भूख हतना तू खूब खौखियइहौ, सड़क वाली बजड़ी तलुक फाँक जइहौ। और कमइहौ तू टेंडर मा, कमइहौ तू टेंडर मा परसेंट तीसन, कमइहौ तू टेंडर मा परसेंट तीसन, हियस दइउ घर तक चलत है कमीशन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। गरम जेब करिहौ बनी काम्बिसन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। यक्के किताबी मा घर भर पढ़े हैं, यक्के किताबी मा घर भर पढ़े हैं, सफलता के ऊँचे शिखर पर चढ़े हैं। यक्के किताबी मा घर भर पढ़े हैं, सफलता के ऊँचे शिखर पर चढ़े हैं। और हियाँ अब, हियाँ अब किताबी का हर साल बदलें प्राइवेट विद्यालय वाले, कि हियाँ अब किताबी का हर साल बदलें और ड्रेस बैग जूता चलें चाल बदलें, ड्रेस बैग जूता चलें चाल बदलें। और मरे गार्जियन, मरे गार्जियन धरे वह का टेंशन, मरे गार्जियन धरे वह का टेंशन, हियस दइउ घर तक चलत है कमीशन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। गरम जेब करिहौ बनी काम्बिसन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। अगला बंद सुना जाए, अपने देश के चिकित्सा व्यवस्था पर हमारी पंक्ति कस है, सुना जाए कि दवाई के भइया तो आलम न पूछो, दवाई के भइया तो आलम न पूछो, बिका जात हैं हमरे बालम न पूछो। दवाई के भइया तो आलम न पूछो, बिका जात हैं हमरे बालम न पूछो। और चवन्नी के मुर्गी अठन्नी के मसाला, चवन्नी के मुर्गी अठन्नी के मसाला, चवन्नी के मुर्गी अठन्नी के मसाला, करावे मा चेकअप निकरि गा देवाला, करावे मा चेकअप निकरि गा देवाला। और दवाई मा चापिन, दवाई मा चापिन है प्रतिशत पचीसन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। गरम जेब करिहौ बनी काम्बिसन, हियस दइउ घर ले चलत है कमीशन। हमारी अवधी कविता आप लोगन का कस लाग, आपन बहुमूल्य प्रतिक्रिया देके जरूर बतावा जाए। और हमरे यूट्यूब पर ई वीडियो अगर आप देखा जात हो तो हमरे चैनल का सब्सक्राइब कीन जाए। फेसबुक पेज पर अगर ई वीडियो आप देखा जात हो तो हमरे फेसबुक पेज का लाइक कीन जाए। और आपसे हमार विनम्र निवेदन है कि आप चाहत हो कि अवधी भाषा मा ऐसे कविता आपका मिला करे तो ये वीडियो का आप शेयर जरूर कर दीन जाए। जय अवध, जय अवधी, फिर मिलब, तब तक के लिए जय हिंद।